परी बाटे। कालिन से बीमार बाटी, खटिया परी यही, लेकिन केहू कुछ देखात बाटे हम बीमार ही का है? एक खिनी हमार नंद बाटे, ओका चाक दवड़िया नाधे से ओका फुर्सतइ नाई बाटे, त काम धाम का करे घरे के। सुबेरे उठ के हम गए गोबर पाथे, दुआर मुहार केहे, चूल्हा बासन केहे, सोचे कि के जान बेचारी खनवई बनाई दे, लेकिन ई भतार काटी खनवा नाई बनाएस। अब काम कइके खलियान ही त चली खाना बनाई। का बताई बहिनी, इहे हमरे जिए के सांसत कुल लगाए हन। हमरे बिटियवा के स्कूल जाए के टाइमियो होत बाटे, और एदन खनवा पिनवा नाई बनाइन, ना हमहिन बनाई पाए, अबे ओका बेर न होइ जाए। हे मम्मी, खाना बन गवा? अरे बिटिया, आई गयो तू, तैयार होइ गयो? हाँ, तैयार तो होइ गई ही, तोहार तो देखत ही खनवा नाई बना बाबे। बनवत ही बिट्टी, बनवत ही, तई टेंशन जिन ले, हम तोका बनाई दे दे। तोका टाइम लागे ना, हमारे स्कूल के टाइम होइ गवा बाटे। एक काम करे, आज रहे दे का मम्मी, स्कूल ना जाई? अरे बिटिया नहीं, काहे स्कूल ना जाबू? जा तू ड्रेस व्रेस पहिरत रहा, तब से खेया हम हाली से दुई ठे रोटी पोई के दे देत ही तोहे की। परेशान जिन हो, रहा दे, आज हम स्कूल ही ना जाब। बहानाबाजी जिन करा, समझू? जा, जा, जल्दी से तैयार हो जा, नहीं तो अपने बुआ की नाई होबू तो हो। अच्छा ठीक है, जात ही, तब तक तू हाली हाली बनाई ला। हाली हाली पोई ले चार ठे रोटी अपने बिटिया के दई देबै, तब दूसर काम होए। ए बिट्टी, बिट्टी। का मम्मी? अरे बिटिया, कब से बुलावत ही, कहाँ बाटू तू? ओ मम्मी, हम अपने सखी के लगे गए रहे, सुमन है ना, वहीं के लगे गए रहे। अच्छा अच्छा, ठीक है। मम्मी, सुमनी के भाई ओका बिना बहुत निक निक कपड़ा लेके आई बाटे, उहे हमका दिखावे बिना बुलाए रही। अच्छा बिटिया, चला अच्छी बात है। हे मम्मी, हमहू कपड़वा लइ ले, बहुत निक निक लागत रहा। हाँ बिटिया, काहे नाही, तोहू कपड़ा लइ लेब, तू एक्कै बिटिया तहू हमार, तू काल के चली जाबू, केका हम देब, हमारो शौक है, तोहार शौक कुल पूरा करी। चला बिटिया, कौनो बात नहीं, चला हाली हाली खाई पी ले जा, चली ही जोड़े जोड़े तोहे बिना कपड़ा बेसही देई। खनवा बन गया नहीं मम्मी? ए बनवत रही, बनिन गवा होए, चला जवन होए, रच रुच बना चुना, अपन सबे खाई पी लेवा जाई। ठीक है, चला। हमार बिट्टी कौनो कापी किताब सही से रखती नाई। अगर हम उनके कापी किताब बस्ता में भर के न धरी, तो ए रोज भुलाई जाए, स्कूल में रोज मार खाए। ला बिटिया आवा, तोहार बस्ता पैक करके धई दे, कुल कापी किताब धई दे है। अब तू जा, स्कूल चली जा बिटिया। और टिफिनिया, टिफिनिया नाई भरू? अरे राम हो, भुलाई गए बिट्टी, टिफिनिया भर के नाई धरे है। जाते ही भर के रखा दे, तू बस्ता लेके चला बहरो निकरा, हम आवत है टिफिन लेके तोहार। रहाई दे मम्मी, रहाई देते ही आज, रोज तो स्कूल जाई था, आज रहाई देते जाए के। नहीं बिटिया, ऐसे नहीं कहे होत, पढ़ा लिखा, रोज स्कूल जावा करा बिटिया। जा ले आवा टिफिन दा। का मम्मी, यही रूखा सूखा भुजिया रोटी बनी बा? खाइल बिटिया, का करी, यही बनाए बाटई। खाइल रच पानी पी ले, चला बाजार में तोहे समोसा जलेबी खियाओ। निको नाई लागत मम्मी, फीका फीका लागत बा खनवा। खाइल बिटिया, का करी अब। अरे हमरी मैया, ई दुनो जनी का करता हत गऊ? का करता ही, देखात नाई, भुजिया रोटी खात ही। अरे बूढ़ा, हम अपने बिटिया बिना बनाई के धरे रहे भुजिया रोटी। बिटिया बिना? हाँ, ओकरे स्कूल जाए बिना हम बनाई के धरे रहे टिफिन। का लेके जाए हो? अरे दुलहिन, हम सही में नाई जानत रहे कि तोहरे बिटिया बिना रहाई। ये बिना हम खाई गए, हमें का पता। जात रहे बाजारे, बिट्टी के लियाई के, बिट्टी के कपड़ा चाहत रहा, हम कहे चला कपड़ा देवाई दे तोहई। और हमसे सोचे कि ये भुजिया रोटी धरा रहा, देखे ये भुजिया रोटी रहा तो ये भवा कि चला खाए खाए पानी पिवाई हो जाई। या बिट्टी, दुई ठे रोटिया और दे, खाई ले तब चल। रोटिया चुक गई मम्मी। जाए दे, जौन बचा कुचा है तू बिटिया के दई दे, स्कूल चली जाए, हम सब जाते बाजार में चाट समोसा खाई लेबै। कुल मिला जुला के हम चार ठे रोटी पोए रहे और तू सबे खाई गो और कहा तो जौन बचा खुचा, जब कुल खाई गो तो बचा खुचा का है, का लेके जाए हो? अरे अब का करी, होई गवा। एक आकर पूछ त सकत रहू कि केथा बिना बनवा बाटे, केथा बिना नाई, तू हमरे बिटिया के खाना खाई गो।